अरे जय राम समधी भाई। अरे भैया समधी, जय राम, जय राम भैया। भैया जय राम, जय राम भैया। और का हाल चाल बा? और भैया समधी, हाल चाल सब ठीक बा। आपन बतावा। अपना ठीक है भैया। बैठा, बैठा भैया, बैठा। जात रहे बिजेथुआ, हम कहे आपसे मिलत जाई। भले आई गया, हमहू याद ही करत रहे आप सबके। अच्छा। हाँ भैया, बैठा, पानी उनी लेत आई, पी ले। ना, पानी न पिए, बस जाब बाबा के दर्शन करब। हाँ। हाँ, उहे गड़िया जौन हम देहे रही है, दे देता ही जाइत, हमें थोड़ बरौसा काम बा, हमार गड़िया थोड़ गड़बड़ बा। हाँ। तो ये गड़िया ले जाए तो मैं आवत ही खड़ी कइ देब आपके यहाँ। तो हमार गड़िया ले जाबा? हाँ, चाबी लेता आवा। चला ठीक, देखत ही। गजब बेइज्जती है। चाबी लेता आवा समधी भाई, ये गड़िया ठीक है चले में। अरे बढ़िया चले। हाँ, जल्दी होइ जाए। बात तो सही है। हरे राम हो, लागत हमार कुल पोल खुल जाए अब। अब गई इज्जत हमार। का बताई, हमरे समझ में कुछ आवत ना, का करी। का समधी, के ढंग ले आवत ले गया था गाड़ी? क्या बात है? अरे भैया, रिश्तेदार बैठे, जाई में तेल डराई तब आवत ही, तब जा। कहो समधी, गाड़िया में तेल डराए ना खड़ी कइ पउतू है? बात तो सही है। अरे भैया, समधी नाई जानता, काल चला गए बराते। हाँ। अब ये जान ल, बहुत दूर बारात गई रही है। हाँ। अब 1 बजे दुआर पूजा लाग। हाँ। अब खाना पीना खात 2 बज गए। हाँ। अब जब वो चले देखे रास्ता में कौनो टंकी नाई खुली रही। हाँ। नाई तो डराई ले होइत भाई समधी। कहो समधी, एमे डिजिटल मीटर भी बतावत रहत है कि तेल चुकवे वाला बा, तो पहिले न डराए ले रहा होत है। भैया रिश्तेदार बतावत तो, लेकिन काउ करी, कतौ टंकी ही नाई खुली रही, नाई डराई ले होइत भैया। गजब बेइज्जती। अच्छा, तब ठीक, का करे परेशान होता है, एका खड़ी कइ दे, हम अपने से चला जाब बराबर। अरे नाही, आप बैठे, गए तुरंत तेल डराई के आवत है, तुरंत चला जाए। अरे नाही, खड़ी करे, हे क्या ले आ समधी? ई केस गोहूँ ले जाता है? क्या बात है सर? कहो राजू, गोहूँ बेच के तेल डराउबे? अरे भैया रिश्तेदार, हाथ जोड़ते ही, का करी, पैसा रहा नाई भाई, हम कहे चली गेहूँ बेच के डराई दे, आप चला जाए। कहो राजू, तब तो बुलेट मांगत रहा है। क्या बात है सर? अब इही में ना तू तेल डराए पियावत है। खांची एसमो बाहर है, हमें बुलेट दे, बुलेट। कैसे कैसे हम एका दे, इहू में ना तोहरे जुगाड़ पे तेल डरावे के। अरे भैया रिश्तेदार, बेइज्जत जिन करा, आप बैठा, हम तेलवा डराई के आवत है। बेइज्जत ने करी राजू, देखा था हम पट्टी देवल साथे लिया है यही। इज्जत तो तू हमार ले लेता है। बात तो सही है। हमार नासा हुए हर तोहरे घरे घूमे, हम वैसे चला गए होते ठीक रहा। अरे नहीं भैया रिश्तेदार, बैठे बैठे, आवत है, तेलवा डराई चला जा। राजू, हम अपने चला जा। खांची एसमो बाहर आप पाए होता राजू, फार्चूनर ले लेता है। ये बड़ी अच्छी बात कही है। गांठी दामन पतुरिये देखे रोआई आवे। एक पैसे ना तोहरे तेल डरावे के हेरा था फार्चूनर उल्टे चढ़ाता है। अरे नहीं भैया, हाँ। चल भैया। इज्जत जिन करा भैया, रिश्तेदार बैठा, बैठा। क्या राजू, इज्जत तू हमार ले लिए पट्टी दियारे के सामने। अब ये ठीक बात है। अरे राजू, यही चलता है, यही चल। बतावा। झउआ मुँह बाए है न, बा ना इनके तेल डरावत दम ना आएंगे। चला खड़ी कइ दिया, पर आवत है बहन, आवत है बिजेथुआ से लौट के। अरे मोरे राम रे, जवन इज्जत पानी रहे वो चली गई।